वैसे जहाँ तक है, मेहरारू के झुमका चोरी। हेलो दोस्तों, आप सबका एक नए ब्लॉग में फिर से स्वागत है। भैया अरे राम राम, गुड मॉर्निंग। कैसे हैं? मस्त हैं? यार आज हम सब खेते घूमे आए ही, हमके सोचे कि नए ब्लॉग बनाई। पिछली बार ब्लॉग बनाए रहे, बहुत अच्छा बना गा हा। जैसे आप सब बहुत अच्छा अच्छा कमेंट करे रहे हैं, वैसे भैया अरे आप फिर से कमेंट अच्छा अच्छा करिए, एकदम मस्त मस्त। सब देखा आई खेते घूमे या चिल्लर पाल्टे आए बाटे। और भैया आप सब कमेंट में पूछत रहे ना कि हम दू जनी बहिन बहिन हई, तो नहीं भैया, हम सब दू जनी बहिन बहिन न होई, नंद भौजाई हई, फिर भी लागित बहिने बहिन हई ना। कमल दीदी धनिया के पाती नोचत आए बाटिन, आलू के पराठा कल बनाए रहीन, तो आज का जिन का बनइए, ई बिना आए बाटे। बताओ दीदी, का बनउबू आज? आज? हाँ। आज उ का बोलत ही, मटर पीस के ओके उ निमोना बनाउब सब्जी। अच्छा, निमोना बनावे बिना धनिया के पाती नोचे आए बाटे। हाँ, असल में ना सुबह बनाए रहे, आ रहे तुरंते लइ गए रहे, भीग गए रहे, शीत बहुत पड़ी रहत ना। तो ई खातिर हमके आज शामे की लइ गई। गुन्नू, ए गुन्नू, नमस्ते करा। नमस्ते। शशांश, नमस्ते करा। नमस्ते। नमस्ते। गुन्नू? हाँ। बोला, का बोलबू? गुन्नू। गुन्नू? हाँ। भैया? हाँ। आओ भैया रे, आज जाइए आवा। शशांक, तू बोला। का कही? का, का? का, का बे? हैं? भैया रे, नमस्ते करे। ए भाई, बेटा, मटर ना कचरा ई का बा बेटा? ई का बा? ई का बा? चना। चना? भैया, हमार बिटिया बहुत चना खात है। फिर पुलुई ना खात, पेड़े उचार के खाए लेती ने गुन्नू। हाँ, चना फरा। उ चना फरा बा? हाँ। अच्छा। चना फरे। चना फरे कि मटर फरे? मटर। मटर फरे? मटर। भैया, आपो सबके यहाँ चना उना होत है, जे गाँव में होइए उनका तो पता ही होई कि चना का बा। मतलब चना तो सभे जानत हैं कि चना आ, पर के के खाए बाटे, कमेंट में जरूर बताइए। हम सब गाँव में ना ए सीजन में हरी मटर, हरा चना, बहुत चीज खाए के मिलत है ए समय पे। और बथुआ, पालकी, तियरा। ए समय खेत घूमे आ मजी आवत है। चारों कते हरियर, हरियर, हरियर रहत है, एकदम मस्त। देख भाई, यहाँ लहसुन लगावा बा, आलू बोआ बाटे और धनिया लगावा बा, पालकी, सब। हाँ। धनिया के बनाए? धनिया के बनाए? हाँ। धनिया बोआ भैया, खास बाटे धनिया के बताए, धनिया बोआ बा। अच्छा, धनिया या? धनिया या? धनिया उहे या हो। ए, शशांक। या गन्ना, गन्ना लाग बा भैया, आप सब गन्ना सुना? चुहे बाटेन, गन्ना के रस पे बाटेन ना? आय? पढ़ के का बनबे? डॉक्टर। डॉक्टर बनबे? का करबे डॉक्टर बन के? सुई लगाओ। केकरे लगउबे? सब जने के। सब जने के? अब तो केकरे, केकरे बताई दे। कहाँ लगाउबे? उनके सुई लगाओ। होमवर्क बताओ, केकरे, केकरे सुई लगउबे? उनके। केकरे? भैया हरे सबके सुई लागे? हाँ। ठीक बा। बीमार होइहे तब कि बिना बीमारिन का सुई लागे? ए शशांक। हैं? ये रे, हम खेते सब जाती घरे, असल में फोन आई गिरा, वीडियो शूट होत बा, जहाँ सीन आ चुका बाटे हमार। अभी बिना हम सब जाते ही, अब खेत बहुत देरी, इतनी देरी घूम घूम ली नहीं, धनिया के पाती होती ले ले बाटी ने। या? असल में भाई कितना मस्त लागत ना। भैया चलत चलत वीडियो बनावत ही, हिलत होए बहुत, मगर का करिए, अब ये से सहूरा बा बनावे के, तो कैसे और कैसे बनाउबे कर। तू कुछ बोल दे दीदी। का बोली? अब इनका हम बताई का बोले तो ये बोली है। सब कुछ तो तुहिन बोल। एक ही चला भैया, इधर से आवा, एक ही आवाज जा। एक ही आवा, एक ही, एक ही, भैया रे, कमेंट करिए कैसे लागत बा हमार सबके ब्लॉगिंग, अच्छा लागत बा कि ना अच्छा लागत बा। सहूर ना ना भैया, अरे अबे हम सब सिखत है ब्लॉगिंग करे सिर्फ बस। सब मजाक बहुत उड़ावत है हमार सबके। ओह। मगर फिर भी कोशिश करते ही, का पता कबो कामयाब हो ही जाई ब्लॉगिंग करे में। चला आगे तो। या चलते अब वीडियो शूट हो जात बाटे, शूट होत बा असल में सत्यम भाई एक वीडियो शूट होत बा, ओमन सीन आ चुका बाटे, तो चलते अब सीन उन ले। इस वीडियो में व्यस्त हो गए हैं, आगे से केहू आवत रहा, एक्सीडेंट हो जाए, यो ना ध्यान बा। वीडियो साथे साथे औरो चीज देखा। चला ठीक बा भैया रे, और सब आओ आगे के सीन बाद में देखउबे। का करत बाटू? अच्छा, हम मोटू हई ना? हाँ, तोरे ज्यादा मोटा ही का? तोरे भैया हमका बदनाम करे बाटेन, तो हम तोका बदनाम कइ देत ही। तोरे का आधी बाटे हम। मैं झूठी। खाना बनावे चलता ही हो, का करब? सारी पब्लिक कहत तू दू जनी बहिन बहिन और हमका कहत बाटू तू, हम तोसे मोट ही। नहीं भैया रे, हम सब बहिन बहिन ना होई, हम सब ननद भौजाई है। केउ कहे ननद भौजाई है? लागे थे ऐसे ना। कहाँ जात बाटू? मटर छील के रखी, जल्दी सब्जी काटे। ठंडी बहुत बिकट पड़त बा ना? बहुत तेज। चला चूल्हा पे खाना बनाई आज, गैस पे रहे दे बनावे का। चलो। मगर बर्तनों माजत हथवा करिया होइ जाए। हथवा करिया हो बात ना है ना। चूल्हा बनाओ तो बर्तन बाहर ले जाए माजे के पड़े। गैस पे अगर बने तो यही माज उठे। इहो बात सही कहा। और रात में वही बाहर लेके निकले ना मन का, बहुत ज्यादा ठंडी पड़त है। वीडियो में सबने बदनाम कर रहे थे, बर्तनों हमहिन माजित है, कबो एको दिन रियलो में मान दे करे तबो। अरे तो सबका जनवई है ना, तो काम कैसे चले? अच्छा, आज खाना वाना ना बनावे मन कहत बा ना? ठंडी बा, खाना आज ना, ठंडी में कबो ना बनावे मन कहत है। आज जैसे कतौ घूमे उमे जाए के मिले, आराम से होटल वोटल में खाए के। ए, तेरी की होटल में खाइए। का अपनो सबका कबो होटल में खाए के मिले? ना, अब सबका नसीब फूट गया है, होटल में खाए का बोलूं। हम सब स्टार ही, तबो कतौ ना जाए मिलत भैया। नाम बदनाम बा कि हम सब स्टार ही बस। हाँ, चूल्हा चौका बर्तन करा, ही घर में खा, ही खाई सो बस। आज के चला कुछ स्पेशल बनावा जाए। रोज स्पेशल? रोज ये आलू मटर के सब्जी खात खात मन भरी गए बा। का बने स्पेशल बताओ, लिट्टी चोखा बनावा जाए? हाँ। और तितली ज्यादा बन गई है। ए तरीके। पता ना कौनी कहीं आ गया है, उड़ू ना पावती है बेचारी, देखा। बेचारी ठंडी लग गई बा। चला जा छत पर। चला छतन पे चली। टाइम में तो ठंडी में ना बीतत, का करे कुछ समझ में ना आवत। भैया अरे हम सब अपने घरे आ चुका ही। या देखा प्रेम लेटा बाटेन। प्रेम? का बात है? ठंडी उंडी लागत बा? अरे बहुत तेज जाड़ा था, सूखी ठंडी बहुत तगड़े पड़ती है। एक दिन बीमार भए ना, अगले दिन देखा टोपी ओपी सब लगा ले हैं। कहा थे जब तक आदमी धोखा ना खा तब तक जो ना दिमाग ना काम करत। हम धोखा खा गए ना, अकल खुल गई भैया। हाँ भैया रे, आपो सब टोपी ओपी लगाए रहिए, आराम से स्वेटर वेटर पहने रहिए, ठंडी बहुत जबरदस्त पड़ती बा। और ये हमार कमरा, रूम हमार बेडरूम, देखत जाए गुन्नू पापा, ए वाह बाटे गुन्नू पापा। नाश्ता पानी होइ गया? नाश्ता पानी होइ गया है, काम करे में जुटा है। का कर बाटे? सुबह जौन वीडियो पड़े वही तैयारी, मतलब जौन वीडियो पड़े वही तैयारी। कौन वीडियो डाली बे? 18 तारीख के सुबह पड़े ना। कौन वाला का नाम कुछ पता उता बा कि ना अभी? अब देखा, शूटिंग तो भय है पुलिस वाले में, अब देखा ओकर टाइटल का धरा जात, कोनो पता नाहीं बा। वैसे जहाँ तक है, मेहरारू के झुमका चोरी। हम अपन झुमका पहने ही है यार। ठीक भैया रे, अब व्लॉग बंद करते ही, व्लॉग बनाउब बंद करते ही, काहे से रात के कै बज चुका बाटे? देखे के पड़े, 7:30। 7:30 बज चुका बाटे। भैया रे, गुड नाइट। अब अगले व्लॉग में मिलब, तब तक बाय बाय।